बड़का जिज्जी, माना चाहे ना माना, मोटका जिज्जी हई बड़ी मतलबी। अरे दखिनहा, भल कहती हयू, भल कहती हयू, एहमा माने वाली कवन बात ब्या हो? अरे मोटका जिज्जी त पूरा गाँव जानत है कि केस बाटी में। मारा ललका बहिनी, अपने आगे केहू के जरती ना मोटका जिज्जी। हाँ दखिनाही, सही कहत है, सही। ललका जिज्जी, मोटका जिज्जी आपन नाय देखतिन, आ दूसरे के बुराई करे में बहुत आगे रहथिन। ए मारा दखिनहा बहिनी, मुँह चाहे जौन बोली मोटका जिज्जी से, लेकिन उनका देखे हमार खूने खौलत है, यह जान लिया। अब का करबे करे, जनती है उनके आदतिया। अब्बे मुँह पे कुछ बोले तो लगी कट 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 बाजे। हे अम्मा, हे अम्मा। का वा रे नकचट्टी? तोहका हम कहन बैठ के पढ़ा, तो हियाँ पड़ाव मारे आए हो? नहीं अम्मा, हम पड़ाव ना मारत हई। तब का करे आए हो हियाँ? कहन तुमसे जाके पढ़ा। हे अम्मा हे, बड़की अम्मा टाई टाई फुस होई गई। कौन बड़की अम्मा रे नकचट्टी? अरे अम्मा, वही मटका अम्मा, मटका। चला देखा, उनके घरे सब गावत बजावत है। अरे ललका जिज्जी, ई तो गजब होइगा। हाँ, ई तो गजब होइगा दखिनाही, गजब। कहा चाहे ना कहा ललका, मोटका जिज्जी बड़ी नीक मनई रहिन। सही कहत है दखिनाही, मोटका जिज्जी अस नीक मनई केहू गौवा भरे में नाय रहा। Oh, no, no, no. हे ललका जिज्जी, आवा चली तो, चली देखी तो, कैसे का होइगा। हाँ दखिनाही, हाँ, चली, चली। अबही तो कल ही नीके सूखे रहिन, आज अचानक मा का होइगा। अरे हमार मटकी, कहाँ चली गए छोड़ के हमका? दुई दुई थरिया साग भात खाती रहे, अब के खाए रे मोरी मटकी? जिन रोवा, जिन रोवा, ए बनवारी भैया, जिन रोवा। मटका भौजी चली गई, अपने सबका छोड़ के चली गई। ना रोवा हो बनवारी भैया, ना रोवा। आखिर जवन करमवा में लिखा बा तवन होबे करे हो। देखत तो वह बनवारी भैया, हमरे सब बूढ़ ठेल होई गेन, हमरे सबका भगवानो ना पूछत है। अरे तोहरे मटकी के जगही हमहिन का उठाए ले गए होते भगवान। अरे छेदी काका, अब के हमसे झगड़वा करे? अब के हमका संझा सुबियरे गरियाए हो, ए छेदी काका। अरे हमार बड़की जिज्जी, ई का होइगा तुहका? ए हमरी मैया, बड़की जिज्जी कहाँ चली गयू हमरे सबका छोड़ के? अरे हमरी जिज्जी। अरे हमारी मटका जिज्जी, अरे हमारी मटका जिज्जी, एक्कौ दाईं न बोलियो हमसे, चली गयू रे मोरी जिज्जी। अरे हमारी जिज्जी। अरे बनवारी भैया, कैसे का होइगा? बड़की जिज्जी चली गई। हे दखिनहा काकी, अम्मा आलू उबाले रहिन 5 किलो, और चटनी पीसी नी धनिया मिर्चा का, और वह खाइन ही, और खाए के ओलर गइन, उठबै नाई किहिन। अरे मार अम्मा, आहा। अरे हमारी जिज्जी, कहे हुआ तू तो 5 किलो अलुइया और दई देहे हुअइत तुहका। अलुइया खातई काहे क चली गयू जिज्जी? अरे हमार मटका जिज्जी, अरे हमार जिज्जी। अब के हमरे सबके सथवा घसिया छुआ लई जाए जिज्जी। अरे हमारी जिज्जी, अब के हमरे सबके सथवा झलिया में बैठी के बिड़िया पे चुअरी चुअरी रे मोरी जिज्जी। अरे आ मोरी जिज्जी, अब के हमरे सथवा गोभिया चराए रे मोरी जिज्जी। हमार अम्मा कहाँ चली गई छोड़ के हमका? ना रो बहिनी, ना रो, चली गए मटकी, चली गए, घर खाली कई के छोड़ के चली गए अपने सबका। 50,000 रुपया देहे रहन मटकी का धरई की ताई, का जने कौनी कथरी मा तकिया मा घुरियस के चली गई। आहाहाहा, अब कहाँ हम हियरी रे मोरे बप्पा। आहाहाहा। जा बनवारी भैया, हियाँ भौजी के जान चली गए, और तुहका रुपया रुपया परी बा। अरे हमारी जिज्जी, हम तुहका ऐसे जाई न देबई रे हमारी जिज्जी। न रो दखिना बहिनी, न रो, मूड़ पिराए लागे मूड़। अरे हमार ललका जिज्जी, अब केकरे सथवा बैठ के बतलावा जाए रे मोरी जिज्जी। अरे जिज्जी। ना रोवा दखिनहा, ना रोवा, तबीयत खराब होइ जाई। अरे कैसे ना रोई हो मोरी ललका जिज्जी। बड़की जिज्जी अस मनई केहू न मिले गौवा भर में रे मोरी ललका जिज्जी। ए दखिनहा बहिनी, न रोवा, न रोवा। बड़की जिज्जी अस मनई केहू ना रहा गौवा भरे में। हाँ, एका तो महू जानत हई। अरे गई बड़की जिज्जी, गई गाय बजाए के। अब ना मिलिहैं दखिनहा बहिनी, न रोवा, रोए से लौट के ना चली अइहैं। अब केकरे सथवा बैठ के गप्प सड़ाका मारा जाए जिज्जी? ना रोवा दखिनहा, ना रोवा, तुहिन का दुख नाय बा, हमहू का बहुत दुख होत बा बड़की जिज्जी के जाए से। काव करी, करेजवा फाटत बा, अब काव करबे करी। रोवा ना, जानियो, ढेर रोवा ना, आवा चला बैठा। हे बनवारी भैया, अब ढेर देरी न करा, चला, ले चला बड़की भौजी के दाह संस्कार करा। अरे मोरी माई, ई गौवा भरे के मनइवा हमरे मेहरवा पे काव करता है? सब रौना पिटना मचाए है। अरे, हमरे बनवारी त नाय मर गए? अरे राम हो! बनवारी भैया भागा, बड़का भौजी का भूत आइगा, भूत। अरे भाग सारे सुखवा भाग, अरे भाग सुखवा जल्दी भाग। अरे ये बनवारी भैया, हमहूँ क लिया चला। अरे दादा हो, भूतवा आइगा। अरे मोरी मैया, बड़का जिज्जी के भूत आइगा। अरे दादा रे दादा, अब का होई? अरे ललका जिज्जी भागा, भागा जल्दी। अरे कहाँ भाग हा तोहरे सब? हम भूत ना होई, भूत ना होई, मटका होई, मटका। अरे भाग दखिनही, नहीं तो लइगा मटका जिज्जी के भूतवा। अरे रह जाता सुखिया भैया, तू तो चढ़ चढ़ बैठा था हमरे ऊपर है। अरे भगत्या छेदी काका, टुघरे टुघरे दौड़त है। अरे भाग बे सुखवा भाग। अरे ए बनवारी, रुका, हम देखा जिंदा है, जिंदा है, हम भूत ना होई, तहार मटकी होई, मटकी। अरे भागा ललका जिज्जी, अरे राम हो, कौनी मुसीबत में फंस गए अपने सब। अरे भैया हो, अरे हे ललकी, रुक, अरे ए दखिनही, रुक। अरे हम भूत ना होई भूत, तोर मटकी जिज्जी होई। वह देखा ललका जिज्जी, सबका छोड़ के अपने दू जने के पीछे पड़ गई। अरे भाग दखिनही, भाग, जल्दी जल्दी भाग। हे ललकी, रुक। कहे जात है हम कौनो भूत वूत ना होई, तब ना समझ में आवत बा। हे ललका जिज्जी, हम तो कहत हई डरा ना, ई कौनो भूत वूत ना बा, हमें लगत ही बड़का जिज्जी हुए। फुरे रे दखिनही। हाँ सही में ललका जिज्जी, देखा तो बड़की जिज्जी, फुरे तू जिंदा है। तब का हमार भूत आए बाटे, झूठे डरान है सब जन। अरे ए बनवारी भैया, रुका रुका, बड़की जिज्जी हुए, कौनो भूत वूत ना आए बा। लेकिन बड़की जिज्जी, ई बतावा, ई कैसे हो? इतना देर ले तू परी सोवत रही हो, और हमरे सब कब से रोवत गावत रहन, तोहरे कौनो असर ही नहीं पड़ा। अरे दखिनहा बहिनी, वही अलुइया खाए के वल्यान है, और सोई गयन, बहुत बढ़िया सपना आवा है। बहुत सुंदर सुंदर महल रहा, बहुत बढ़िया बढ़िया फूल फल रहा हुआ। अब बहिनी यमराज जी हमका लइके गए। अरे बड़की जिज्जी, यमराज लइ गए रहे तुमका? तब का ललका बहिनी, यमराज जी लइके गए हमका दरबार में। तब बहिनी चित्रगुप्त आए किताब लइके, तब कहिन इनका हिसाब देखा। तब का भा बड़की जिज्जी? आई होए का दखिनहा बहिनी, त चित्रगुप्त बताइन कि अबहीं त इनका समय ना पूरा भा बा, इनका खदेरा जाए फिर से धरती पे। अब बहिनी पटाके हुआँ से फेंकिन आ झटाके हमार हियाँ अखिया खुल गए। अब बहिनी देखेन त तोहरे सब रोवत गावत रहिउ। अरे बड़की जिज्जी, एकरे मतलब तू लौहारे चली गई रहिउ? हाँ दखिनही, हाँ बड़की जिज्जी लौहारे चली गई रही। का कही दखिनही, ऐसा नीक लागत रहा हमका हुआँ, ऐसा नीक लागत रहा। चाहे हर महीने में एक दाई हम लौहारे जाए तो हमें मजा आ जात। Oh, no, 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 no. आज का वीडियो यहीं तक दोस्तों। आज का वीडियो अच्छा लगा होगा तो कमेंट करके जरूर बताइएगा। हाँ दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो लाइक और शेयर जरूर करिएगा। एक बात और दोस्तों, यदि आपने हमारे चैनल को अभी तक सब्सक्राइब नहीं किया है तो जरूर कर लीजिएगा। तो चलिए दोस्तों, फिर मिलेंगे एक नए वीडियो के साथ। तब तक हमारी पूरी कॉमेडी टीम की तरफ से आप सबको प्यार भरा नमस्कार।